अरे अरे, काली जामुनिया तू फर के झपास जैतू हो। अरे अरे, काली जामुनिया तू फर के झपास जैतू हो। जामुन तोहरा तुरा न पिया आवत नयन भरे देख लेइत हो। जामुन तोहरा तुरा न पिया आवत नयन भरे देख लेइत हो। केतना जमुनवा त निचवा गिर जात बा। कहाँ गए मझिलकी? आज तनी बीन देते। अब्बे मोहल्ला टोला के लड़कवा आके कचर देइहें, तब खाए लायक नाय रही। तबो एतना जमुनवा तूड़ लिहे है। का रे बड़की, तैं जामुन तूड़े में लाग है? अम्मा, अच्छा भा तू आए गेऊ, तनी जमुनवा बीन देबू जौन निचवा गिर गवा। इहाँ हम जामुन बीने के लिए आए हई? अरे कौनो तो कमवा के लिए आए होबू, तनी बीन देतिउ ना। अरे तनको तो लाज शरम करतिउ, घर के बड़ी पतोह हयू, कह के गए रहे ना, हम जात हई खेतवा में धान लगावे के बा, तोहरे लोग आवत जायू। खेतवा में ना जाए के इहाँ तू बैठ के जामुन तूड़त हयू। का धनवा लगावे खातिर खाली हमही हई, और केहू नाय बा? बस खाली जबनिए के तो तेज हयू, कमवा करे के लिए तेज ना हयू। ना अपना धनवा लगावे गेऊ, ना मझिलकी के जाए दिहू। का हम ओकर हथवा पकड़ के रोके रहे है? काहे न गऊ? अरे तोहरही तो सिखावा पढ़ावा है ई कुल, तो कैसे चली जाई ऊ? अपनहू नाय गऊ धनवा लगावे, वहू के नाय जाए दिहू। काहे, एक जनी तो आए बाटिन, ओनही के बुलाए लिए होतिउ। ओही से तो पटीदारी होते बा, हम सब समझत हई, सब समझत हई। तुहें जौन समझे के बा वही तू समझा करो, लेकिन जौन रसमवा तू हमसे कराए रहू, जौन रसमवा मझिलकी से कराए रहू, उहे रसमवा छोटकी से कराओ। अबहिन गौने दोंगे हम आए नाई कि हमें बहरे निकाल दियो, जाओ खेते में काम करो। ई हमरे घर के रसम है, ओइसे छोटकियो त आए बा, ओहू से रसम करवाए लो। धान लगावे वाला रसमवा ओसे करैबू नाही, ओसे रसमवा करे के हम कहा जाइब कि तू कहबू? चुप मार के चलो, चल के धनवा लगवाए लो। तोहरे लोग ओसे बड़ी हयू कि छोट हयू? अबहिन बेचारी नई नई आए बा, जब समय आई तो उहो बहरवा निकल के काम करवावे लागी। बूढ़ा, कहियो तो हमहू नई नई रहे है, तब तो तू हमरे बारे में ना सोचू, तुरंते बहरे कमवा करे खातिर निकाल दियू। अब अपने छोटकी पतोहिया के दाई बहुत मयात हयू, जैसे हमरे दाई मझिलकी के दाई रसमवा निभावत रहू, वैसे छोटकियो के दाई रसमवा निभाओ। लइके चलो ओका धनवा लगवावे, का करे आए के हमसे कहत हयू? तूसे ना कही, मझिलकी से ना कही, त कही केसे कही? काहे, जाए के छोटकी से कहो। काव काव हमरे लोग के सथवा कह के बैठी है, ओका भुलाए जात है। अगर भुलाए गए हो तो हम याद दियाए देत हई। अबहिन धान लगावे के रसम बाकी बा छोटकी के। लइके चलो ओका खेतवा में और कहा ओसे धान लगावे के। तोहरे और मझिलकी में कौनो साँठ गाँठ बाय का? इहे बतिया उहो कहिस और इहे बतिया तुहू कहत हयू। मतलब जब तक छोटकी धनवा लगावे ना जाई तब तक तुहू लोग धनवा लगावे ना जइबू। सवाले नहीं उठते। कैसन पिनपिना के चली गईन बूढ़ा। अरे जैसे छोटकी तोहार पतोह है वैसे तो हमहू लोग तोहार पतोह हई। ऊ बड़मनई की बिटिया है, तो उनसे कमवा ई नाय करइहैं। हम लोग गरीब घर के बिटिया है तो हमरे लोग से काम करवइहैं? आओ ना, अब्बे तो जाते तो हई धनवा लगवावे, ना हमही जाइब ना मझिलकी के जाए देब। काव कहे बड़की? जमुनवा गिर गवा, तनी बीन देबू? बताओ, कितना बढ़िया कूलरवा के सामने बैठ के हवा खात रहे, बिजलिए चली गए। यही मारे भाग के चली आए बहरवा। इहाँ तो औरो रहाइस नाय लागत बा। इतना पनिया बरसा लेकिन गर्मिया वैसे क वैसे बा। चलो, जब तक लइनिया आए नाय जाते तब तक बहरवे खटिया बिछा के बैठी। बहरवा तू का करत हऊ छोटकी दुलहिन? अम्मा, लइनिया चली गए बा ना, भितरा रहाइस नाय लागत बा, यही से भाग के चली आए बहरवा। काहे, कुछ कहवइया हउ का? उहे कहई के मारे तो आए ही तोहरे लगा। तनी जल्दी से चलो तो छोटकी दुलहिन हमरे सथवा खेतवा में, धान लगावे के रहा है। काव कहिउ अम्मा, धान लगावे के बा? अरे हम अबहिन नई नवेली दुलहिन, कैसे सबके समनवा चल के धनवा लगाई? अब्बे चार मनई देखिहैं त काव कहिहैं, नई नवेली दुलहिन आए बा धान लगावे। के काव कही, के काव ना कही, तू कुल के टेंशन ना लो छोटकी दुलहिन। जब केहू कुछ कही तो ओकर जवाब देवे के लिए हम हई। लेकिन इतना जान रखो, जब तोहरे लइके घर में पटीदारी होत बा, त तुहे त धनवा लगावे चले के पड़बे करी। डेढ़ हाथ के घुघुट काढ़ ली, वो चल के धनवा लगाए दियो। अपने कमवा में कैसन लाज और कैसन शरम। धनवा नाही होई तो खैबू का साल भर? अपने नैहरवा से मंगवैबू? नाही, काहे नैहरवा से मंगवाइब? तब यही मारे तो कहत हई चल के धनवा लगवाए लेव। ओतना लाज शरम देखे से चली? खाए के ना रही तो रोटिया पे नमकवा लाग धई जाई? तोहरे जैसन जब हमहू नई नवेली दुलहिन रहे, तो घरा से लेके बहरवा तक कुल कमवा कइ नावत रहे। अरे आज सास बनी है, कहियो तो हमहू ई घर के पतोह रहे है। तो जब हम कइ सकित है, तो हमरे पतोह तो तू हयू, तू काहे ना कइ सकतिउ? कौनो जरूरी है? का कहू छोटकी दुलहिन? हमसे नाही होई ई कुल, कहियो ई कुल कमुआ हम किहे ना हई। का भय अम्मा, छोटकी के धान लगावे वाला रसमवा करवावे चलत हउ? आए हउ इहाँ मजा लेवे, अपना त गयू नाई, त का जाना तू छोटकियो नाई जाई। के हमहू नाई जाए वाली हई। ले आओ, एन्हे देखो, ई तो कूद के पेड़े पे चढ़ गईन। का होई गई जीजी? ये देख का होई गए, अम्मा कहिन छोटकी से धान लगावे के, तो कूद के ऊ पेड़े पे चढ़ गए। अम्मा हमही लोग रहे हैं, रसम के नाव कह के घरा से लेके बहरवा तक कुल कमुआ करवाए ना रही है। ए छोटकी, निचवा उतर, अरे चलबे नाही, धान लगावे वाला रसम अबहिन बाकी बा। हम कहीं ना जाइब, तोहरे लोग के चालाकी जान गे, यही बहाना तोहरे लोग हमसे धान लगावे चाहत हो, जौन की हम कहियो किहे ना है। तो का हमरे खेतवा में धनवा नाय लागी? देखो अम्मा, छोटकी नाय जाई तो हमहू नाही जाइब, मझिलकी नाही जाई तो हमहू नाही जाइब। अरे तो धनवा कैसे लागी? मनई लगवाए के धनवा लगवाए लेव, खाली पैसवे बचावे से होई? नाही, पैसा लुटावे से होई।